ए बेटवा, हमका यहीं रिहाई देता, बल्कि वहीं रहा ले आ जाए के। अरे पापा, तू टेंशन जिन, तोहार तबीयत बहुत खराब बा। गाँव का हवा पानी हमका यहीं सूट करे, वहीं ना हमका उ होए। अरे कुल होइ जाए, बतावत है, बढ़िया हॉस्पिटल बाटे, वहाँ आपन फ्लैट बाटे, तू चलत बताई थे, बारे चला। ए राजू, चला। बात ना मनता। अब तैयार होइ गया, अपना मन बिगाड़ा। देखा, तोहार तबीयत बहुत खराब बा, यहाँ हॉस्पिटल अच्छा ना होते, वो शहर में बढ़िया हॉस्पिटल बा, आपन फ्लैट बाटे, और सत्या बाटे, सेवा सत्कार करिहैं, ठिकाई जाबा, जाना पापा। चल तू, चल, टेंशन जिन दा, बैग हम दे, चला। चला। चल, आओ, आओ। चला, वहाँ बात अलग बात है, यहाँ गाँव गाँव होत है, शहर शहर होत है। चला बेटा। आओ, ये आपन फ्लैट है। ये या? हाँ, ये या। ई कहत ही। हाँ। पापा, 2 मिनट रुका करके हम सत्या के बताई देई, इसके तैयारी वैयारी करें। 2 मिनट रुका होते हैं, हाँ भाई। जा। सत्या, ए सत्या। का हो? और ई बैग वैग कहाँ से लेके आवत है यार? अरे, पापा के लियाइ के आए है गाँव से। पापा? हाँ। कितना बिना तू पापा के लेके चला आया? धीरे बोला यार, वो आई है, नहीं सुन रही है। कहत ही पापा के तबीयत बहुत खराब बाटे राजू, उनकर इलाज करवावे बिना लाई है। गाँव का हॉस्पिटल जनते हो ठीक ठाक होत ना है। अब यहाँ कायदे के हॉस्पिटल में दिखाई दिया जाए और कुछ जब तक ठिकाए नहीं, उनकर सेवा सत्कार करा, ठिकाए नहीं तब गाँव जइहैं। हमरो तो तबीयत खराब बा, हमें तो ना एको दिन ले गए दिखाए, और पापा के गाँव से बुलाई ली है। हाँ? तो भाई, तोहार उमर, उनके उमर में अंतर बाटे। सीरियस, उनकर ज्यादा तबीयत खराब बाटे। हमार सब थोड़ मोड़ चल जाए, लेकिन उनकर ज्यादा तबीयत खराब बाटे। ये उमर में उनका जौन है, इसे छोड़ब ठीक थोड़ी बाटे। काम करा, ई पकड़ा तू बैग और अपने पकड़ा पापा के और चुपचाप निकल जा, जाने? ए, धीरे बोल तू, पापा सुन लेइहैं, चला जाइहैं। सुन लेइहैं तो हम का करी? हमरे बस के नाहीं ने। ले, होई गे तोहरे मन के, चला गए तोहार पापा रिसिया के। हमार पापा? कहा तई धीरे बोला रच के, सुन लेइहैं। अरे तो पहले ना बताओ कि हमार पापा रहे, हमें लगा तोहार पापा रहे। हटा, हम जाई अपने पापा के लियाई के आई, बड़ा आए बाटे। पहले ना बोले के। अरे हे पापा, अरे पापा, कहाँ जात है ना आप? चलें घरे। का तू जौन बोलू हम कुल सुन रहे है, तू सब जैसे बाटा वैसे भगवान तोहका बनाए रहे। हमार तो सब इलाज करावे के रहा जाए। अरे नहीं पापा, नहीं। हमें का लगा कि अरे चुप रहा राजू। हे पापा, अब रहा देते बताई। अरे सुना। हम गाँव में रहे भले रहे। हमार बात सुना, नहीं, ठीक, नहीं। हम का कहते, हम माफी मांगत हैं उनकी तरफ, हमार बात सुना। इनका भाई चला, हम समझावत ही, पहले से घर चला। तकलीफ बा, उनकर पहले इलाज कराए ले, हमार बात उनकर करवाए ले, पहले सुना, हमार बात सुना। अब रिसिया जिन, हम माफी आपसे मांगत ही। हाँ, चला पहले घरे चला। हाँ, पापा, घरे चला, बताई, बात करी, यही करे के रात का करे, हमें यहाँ लिया आया तू। पहले ना समझे रहा कुल। बहुत कहा था जौन आज। एकर आदत हम जाने हैं शुरू के, ये ऐसे ही बोलत है। तो तोहर पहले ना बताओ कि हमार पापा हैं। देखा था पापा, इनकर पापा वो आपन पापा करते हैं, देख लिए रख के। का कहा इनका समझावे के। एका हम का जानी का संस्कार देहे कि एका इहे ना समझे में आवत हो कि एका अपन परावा, ये कुल भेदभाव, ये मन में कहाँ से भगवान कह दे हैं, हम इहे ना समझ पावत ही। जा, चला, टाइम पास ना कर, सब देखिए का कहिए। चला, तू घरे चला। नहीं। चला, घरे बैठ के बात कीजिए। चला, तबीयत तो ठीक ना आई बाटे। बतावा, चाय पानी पूछे उनका, तू करे के तो अरे, तो पहले गड़बड़, गड़बड़, उतई मान, तू ना सुधरबू। चला बाप, दरवाजा बंद कर। आवा। बताओ, इतनी तबीयत खराब है पापा के, और तू ही कर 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 ना दे हो। बैठा पापा। अरे, तो तुम्हें बतावे चाहे ना। देखो पापा हैं। उनका ना बतावे चाहे सत्या, तोका हम ऐसा संस्कार ना दे रहे। तू जौन भेदभाव जिस प्रकार से तोहार देखत ही हम, बहुत गलत बात बा। तोहार पापा पापा है, उनके पापा पापा ना होय। उनके पापा के अनादर करबू, अपने पापा के सम्मान करबू, ये तो कहाँ के ही संस्कार आए? ये तो तोहका कबहूँ हम सिखाए ना रहे। देख लीजिए हाँ? पापा का भैया, या इतना पढ़ाई लिखाई के तोका हम का कहे? आज उनके मम्मी पापा ये चीज सुनिहैं तो कितना उनका बुरा लागे। हाँ? अपने कम से कम स्वाभिमान के तो लाज और शर्म करा कि हमका लोग का कहीं। ना, हाँ पापा, आप सही कहा थे। अरे पापा, हम समझ ना पाए, हमसे गलती हुई है। अब ऐसन गलती ना होए हमसे कभी। गलती बहुत बड़ी किहे हो, बहुत बड़ी गलती है तोहार, बहुत बड़ी भूल है। और इस तरीके से अगर करता हो तो ये उचित ना है। पापा, आप बहुत बढ़िया कहेन, जौन इनकर आँख खोल देहेन, कम से कम इनका समझाई देहेन। और वही या कि ये का सोचत रहीन, बहुत बढ़िया आप सीख देहेन। सुन लू, आज के बाद से वैसन कहूँ सोचू जिन। नहीं, अब हमसे तो कहा जना पापा तो बताई देहेन, समझाई देहेन। अब सोचा हमार पापा होते तो बताओ ऐसे कर तू, उनका कैसे लागत? चलो ठीक है, जा पापा बिना चाय पानी ले आओ, कब से परेशान है, तबीयत उनका ठीक ना, जा जल्दी।